बनवारी काका टीवी लगाओ। अरे, एमा त बड़ा बढ़िया बढ़िया कॉमेडी बा है। अच्छा, एक आँखें देखी त। कितना बढ़िया बा कॉमेडिया। अरे बाप रे, अरे बाप रे, इतना कॉमेडी इतना कि हंसी के मारे हमार पेट फूल जाते एकदम। अरे बाप रे, अरे हाँ, हाँ जीजी, हाँ, हाँ, हाँ। अरे बाप रे, इतना बढ़िया बढ़िया कॉमेडी डाला बनवारी काका टीवी पे। हाँ भैया, अरे देख ला तो सबे बनवारी काका टीवी। अरे का यार, ए दखिनाही, कैसन ई करे है? चुड़ैल उड़ैल त ना पकड़ ले तोके? कितना बढ़िया बढ़िया कॉमेडी बा, हमके बड़ा अच्छा लगता है। का रे दखिनैया, कैसन दाँत निपोरे है रे? का हुआ? अरे कुछ नहीं अम्मा, है मोबाइलिया में देखत रहे बनवारी काका टीवी, ए पर बड़ा बढ़िया बढ़िया कॉमेडी डाला बा है। तू देखबू तो हंसत हंसत एकदम पगलाई जाबू। अरे त अइसन कौन वीडियो देखे ला होता बा है कि मनई जब पगलाई हो जाए? का जरूरत बा देखे के? मनई देखत रहची टाइम पास, मूड चेंज करे बिना तो पागल होई ना। अरे अम्मा, उहे मतलब कि इतना हंसी मजाक बा कि तोहार जीव न उबे, इहो देखते रही, देखते रही, मने न भरे एकदम। अच्छा, ई कहा थी दखिनाही, आज कुछ तनी चटकार खाए के मन करता है, तनी बनाए देते। लइका आइए ने कखे आफत, इनकर तो 72 हाथे ढीढ़े जात है। हाँ, नहीं तो रच के बैठ के कुछ देखे लगा तो बस इनके मड़ाने में आगे लगा रहे, कखे फरमाइश लई पहुँचे हाथी नंदनस। ए, का बरबरात है दखिनाही? बनोबे ना बनोबे? ए, बनो जल्दी कुछ खाई, भूख लगा बा है, चटकारे बने एकदम बढ़िया। अच्छा तो बतावा का बनाई, जल्दी बतावा, बनाई के हटाई। रच के कुछ देखे लगा तोरे से भूख जोराई जात है। अरे बढ़िया का आलू मटर टमाटर रसेदार बनाई दे और पूरी छान दे। जल्दी बनावा, हमरे भूख लगा, बैठी हूँ मोबाइल लेके। चल थई ना, आज इतना मरचा झोंक देवे, खा जाई तो सवेरे उनका सोए पिछवाड़ा परपराए। रच के नगद का बनाई दी थे कहीं ना, ये दखिनाही, हे बनाई देती, भौजी हाउ बनाई देती, हे बनाई देती, उनका सब 72 हाथे ढीले भर रहा थे। ना जानी कितना कोप दे जाए, मड़ाने में आगे लगा रहा थे। एक मारी भैया अरे हम कोनो दिन नगद नेवर बनाइत नाई, वही दाल चावल सब्जी रोटी वोटी बनाई धई देत है। कोनो दिन नमक तेज कर देत, कोनो दिन पानी ज्यादा कर देत है। हाँ नहीं ते देखा ये नतीजा हुए। रच के कोनो दिन गत के बनाई दे, तो वो दिन के उनके सबे के आँखिन धसा रहे। जब हो तब रसेदार बनाई दे, पूरी बनाई दे, हे बनाई दे, वो बनाई रह जा। आज मरचवा इतना झोंकब ना कि सबके मड़रवा जले और पिछड़वा से जब सवेरवा सब जाई हगे मुते तो पिछड़वा जले उनका सबे के, तब भुलाए जात जाई रसेदार के नाम है। आई दखिनाही, वो बल्टिया में दूध बा, तनी सेवई बनाई दे त। एक एक फरमाइश करे हैं। अब रच के बतावा, दूध बा, अतने का सेवई बने? चलो आज बनाई देते हैं हम ना। मना कहा त जहर डाल दे, सब जने से ले जाए खाए खाए। कुछ ननद है, बुढ़िया चढ़ाई दे एकदम कपारे पे। हम सोचे रहे बड़ सयान है, भौजाई है, ननद बहिन छोट छोट रची खाना पीना बनाई, हमें आराम मिले। तवन उन्हें एक मिली बा मोबाइल लेके रात दिन बिजी रहत है, और एक जनी ही सवेरे उठी लाली लिपस्टिक लगाई लेही, न जानी कौने भतारे देखावत है। अतना तो हम नाई सजी संवरे, हमार बियाह शादी भवा है। का कुछ कुछ वासन देखा जात हूँ, मारा तक ये फुट गया है। ननद है देश कमाई लोगी, छोट है, ऊपर भौजाई हम है, हमेशा हुर्रियार है, भौजी हे कह दे, भौजी हो कह दे। जा जाओ, जाओ, वही पसार दे जाओ। भाभी, खेसका वाला पूरी बनाओ, हम वही खाबे। हाँ, हाँ, बनाई दे खेसका वाला वहाँ। मना कहत ना भैंसिया के वो गोबरा लियाई, सेक के वही मिलाई दे। बड़ा खेसका, खेसका खवासी हिन। बाप पढ़ाई न जाने, पूत संग बजावे, वही हाल भरा थिन कसिवे के। करता बेको पैसा नहीं, नौ हाथे जीभे भवा है। हे बनाई दे, हो बनाई दे। हम मनई नहीं है, ये सभी देखे फैशनेबल के हैं बिटिया, और हम नहीं है। के बुढ़िया हाथी नंदनवा भैंस हस खाए खाए मोटान बा, ओकर तो कभू मनावे न भरते। हमार अच्छी की क्यूब लगे खड़ी हो जा, बतियाए लगा हाल चाल दिन भर। दखिनाही, ककरा बतिया थे? दखिनाही यही कह दे, दखिनाही हो कह दे, दखिनाही का सोफत दे दे, रात दिन दखिनाही, दखिनाही करत रहत हैं। दूर बिटिया पैदा करे हैं, उन्हें बेलौरा बिने बिना, इना कहीं के तो सहूर करतब सिखाई, बियाह करे ला हो गई हैं घोड़ी असस, ही, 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 खाली करही, वहाँ दूर बेटहना मिलने फिर देखे, कुल बीमारी भाग जात है। मुँह धइ धइ बैठी रही, ही, ही, ही करत रही, पतुरिया बिटिया। घबरा जिन जा, जा, आज मरचा झोंकब। सेवइया में चलते हुए मरचा डाल देबे और एकदम तीते जौन रसेदार फसेदार बनवावा जात हो ना, उही झोंक देबे। खा जा, खा जा, सवेरे जब गड़िया तोहार सवेरे तो भवाए तब पता चले।